कह दिन खोल दे सारे गदहा। ना खोला। तो का ससुर के नाती। कौने चक्कर में है तू? रुका तो बताई। अरे सरवा, का करवइया हरे तैं? खोल दे कहत ही। खोल दे ना तू। अच्छा जा तू, हम आवत ही, जा। यार, पहलवानो का गजब मर गए ना यार। हाँ यार, गजब अचानक से कान क्या होइ गया इनका। लेकिन रहन बहुत अच्छा आदमी ना। अच्छा तो रहबे भएन, ये आदमी मरे के बाद इज्जत करत हैं, जब तक जियत रहत केहू पूछबे ना करत। अरे यार, काहे के ना पूछत रहे, हमेशा हम सब नेवता खा जाई जहाँ पड़त रहन। और कभू बखाने रहे का, का अच्छा आदमी रहेन हैं, उनके मुँह पे कभू कहे रहा है? एकर मतलब तोका सही ना लागत हन का? ना, दुख तो होबे का, का भा? अरे यार, पहलवान काका खतम होइ गए न यार। हाँ, सुने थे यार, हमहू सभी। अरे, हमहू पता लाग यार, भागत चला आवत ही यार। ई है भैया जानता है यार। का? पहलवान काका के एक आदत बहुत अच्छी रही। बस एक ही थी। तोरे साथे ना? अरे यार, बोला ना फालतू, तोरे साथे नहीं रात रहे नोए। अरे, हमरे साथे रात जौन एक चीज के जौन। हमरे पास साइकिल ना रही। हाँ। कतौ भी जाए तो हमका लियाए के जाए, लेकिन साइकिलिया हमहिन चलावत जात रहे। अच्छा। चलउबे ये का, वो तोका चलाए पइहे का? अरे तो यार, अब जिंदगी भर यार चलाए रहे, चली यार, उनके कम से कम उथम तो पहुँच जाई हम अंतिम संस्कार में। चला, चलता ना आया तुसे यार। चला बस जाते हैं तनी घर यार, काम है, 2 मिनट तनी अम्मी होरे बताए दी ना। अच्छा, चला, ठीक है। घर बताए आवत है। चला। पहुँचा आवत है। ठीक। अरे बाबू, वो कहाँ चला गया? तो छोड़ गया हमका। चला, मजा गवा। कसो भैया, कैसे भवाई? भैया, सब्जी खाएन, पूड़ी खाएन, लेटरिन करे, सरक के गिर के मर गए। ए भैया। हाँ भैया। रोवा ना, जानता है। काहे ना रोई भैया, मया लागत है। काका यार, बहुत बढ़िया आदमी रहेन, एका जान ले। हाँ भैया। ये अगर कतौ नेवता जात रहेन ना, तो भैया, एक पूरी खाए, एक ही जबियाए आवे। फिर जान ले मांगे, फिर एक ही खाए, एक ही जबियाए आवे। कहाँ हमार बेटवा है खाए यार। अरे बाबू। का भैया, कैसे भवा? भैया, सब्जी खाए, पूरी खाए, लेटरिन करे, सरक गिर के मर गए। ए भैया, रोवा ना यार, रोवा जिन। ए बाबू। हाँ। काका के जान ले, एक ही आदत सही रही। केहू केहू झूठनो मुँहे अगर कह दे, "काका हमारी काम करे के है," जान ला करत रहेन बेचारू यार। अपन काम पूरा छोड़ के। अपन काम पूरा छोड़ के करत रहेन। का वो काका का? भैया सब्जी खाए, पूरी खाए, चटनी खाए, अबे कल संझुआ मिले रहे, एकदम अच्छा खासा रहे यार। संझुआ ठीक है, भाई, नलटुआ खाए। नीक आदमी भगवानो जल्दी उठावत। चला जाए दे जाना यार, अब जे गएन त गएन, का करबे? पूरा जमीन अब तोहरे नाम होइके, चाहे बेच दे, चाहे खेती करे। ओइसे बाबू से लड़ते रहा है। ज्यादा बोलता है। कहो भैया। हाँ? तोहका यार हियाँ शोक मनावे के चाही, रोवे गावे के चाही, तू चला आया तुरंत जमीन की बात करे यार। अरे बेचिए तो हमहू ले लेबे का दे, सही भरे यार। हम तो लंका हाँ यार, चल मारो यार। ये काका यार बहुत बढ़िया आदमी रहे, एकदम मुन्ना देख ली। मुन्ना वही है का? जे बाबा, ए। चुप रहा यार जाने। अरे यार शांत रहा, रोए से वापस ना ये समझे। उठ के बैठ जाइए भाई। अपने आप को संभाला, रोवा जिन। अरे यार, जमीन के कागज में पता नहीं कहाँ रखे यार। पुराने अटैची में होए कौनो यार, देख बे ताला वाला तोड़ के। नवा ना मिलत। ए भाई, हाँ। आजकल सब ऑनलाइन है भैया, जाबे बतौबे अपने बाबू के नौना पूरा निकाल देइहैं भाई। तब ठीक है। मेहरारू बियाह कहीं लावे, क्या करे अब? अरे यार, कम से कम काका के बियाहवा तक तो रुका रहे रहने के रे। काका के बियाहवा तक? अरे काका के बियाह ना, इनके बियाह तक रुका रहत, इनके पुड़िया खाए उनके संती अब। मतलब पूरी तो वो टेंशन ही है, बियाह के करे लौंडे को का ना है। रात भर ये भगा ले यार। कतो देखे है का? देखे रहे, मानत ना रहे। कहो हे भैया, हे। तब तो अब सही है, चला गए, मान जइहैं। इनका का भा यार? भैया, सब्जी खाएन, पूड़ी खाएन, लैट्रिन करे, सरक गिरेन, मर गए। अरे यार, कहो भैया, हिम्मत पहलवान की। पहलवान, वो तो ऊपर गए यार। ऊपर गए? हाँ, इन्हीं के नाम रहा। अच्छा यार भैया, ऑनलाइन सामान ऑर्डर किए रहे हैं यार, डिलीवरी। यार भैया, दे दे। काका? कब है? तो भाई मर गया। एक मिनट रुका काका। ले। ए भाई। भैया, पैसा कितना लगा? काका। ऑनलाइन पेड है। ठीक है। कहो। काका यार, ई बतावा, काका यहन के उनका आत्मा ना बा। ओ काका। भैया, काहे रोवत हा तू सबे? पहले छुप देखन का। का भरान तो का, तुझे हम सब देर से परेशान है, तू होश में ना आवत रहा। यार भाई, भांग पी ले रहे, नशा ही रहे। बस यार, तू पागल है, भांग पी के सोवत है, तू बताओ ता। तो भाई, यार, काहे मर गया है? तो हम कहाँ रोवत आनी? अरे यार, हमसे जाने मर गया है। तो का हो? का? तू जमीन घूमा? ना है। का होता है, यहाँ कर, यहाँ बताई तो का भाई? तो भाई, जमीन लेवइया बाटे हमार तू। उनका मतलब इतना देरी सुनत रहन, बकतही आप। होश में रहा बड़ा तू। तो भाई हम बताई, ए, अब हमने तो जहाँ 20-20 पूरी लपेट गनु भंगिए खाए के बाद आटे। अब भाई लपट के मारब तो हम बता देता ही हम। तो थोड़े खाओ ओकरा भंगिए ना, ये पूरे गाँव तहलका मच गया है। अरे इनके ना सहूर है, तोरे सब सहूर सर गई चला गा है। वैसे तो पहुड़ा ही है यार, ओढ़ बीड़ के वो है, डॉक्टर में गोर कह के। अरे जब बताओ दिन नशा चाहिए रही भांग है, सुना था ना तो का? सुना था, जाता ही भाई का संभाल। तो कैसे सरक के गिर गया? गरा। मने कैसे सरकत है? भांग की नशा। अच्छा भाई, यार, पूरा पोल ना खोले जाइए। घंटा सोवे नहीं देते, ससुरन। ढंग से सोवा कर तनी से। हम ढंग से सोवत ही। कई लौंडे हिया? आ, तोहिन चलावा। चला ना, मारब एक घंटा भाई। हाँ। साले तो दहिना सोवे लगे तो ओकरे बाद गाँव में डुग्गी दे दो कि पहलवान मर गए। तो इतना गहरी नींद क्यों सोवत है? गहरी नींद तोहरे सहूर रहता नहीं कि कुछ, हाँ? का हो गया तो का? के कौन जरूरत रही तोका भंगिए खाए के, जो बोलाए पर उठते नहीं। तो का जनात ना है, साले ना कि आराम करता है, सोवत है, का करता है? तेरी पगले की। आए हम सुना। हाँ। जब तक है उतना सुना, हाँ, हाँ, नहीं ज्यादा बता देता ही। हम चल दिया आलू खेते, आलू बोए जा, कौन गोला क्या है, और ओकरे बाद कुदाल ले तहूँ आवा। एक चीज और सुन ले, हाँ। का? ससुर के नाती बतवाऊ नहीं देत यहाँ, का चिल्लाती यहाँ। आज के बाद बिना कान टोए कौआ हड़ा कोशिश करबे ना, खून ही डाउब तो का। हाँ, तुम कौआ कहाँ कैदा हड़ाई, बता, बता। अब हम एक घंटा सोवत है, का करे पूरा गाँव में डुग्गी दे दू, कितना बिना? बाबू कहते तई धीरे धीरे बोल, नहीं जीव निकर गए तो। अरे ससुर की नाती, का हो गया तोका? हाँ? का हो गया तोका? बता। साले नहीं के। और जल्दी चली जाओ। ना आओ। का कहत यह तू अबे? आओ। का बात है? का बोल दिया तू? हाँ? साले नहीं के। उल्लू। उल्लू के बाप। अरे मोरी माई, का हो गया रे तोका? हाँ? कहाँ मुड़ के चौंक कर दिया तू? हाँ? साले नहीं के? हम उल्लू है, तू उल्लू के बाप ना हो जा तू। निकाल घट। कहाँ जाबू तू? कहाँ दे खोल दे के मारा साले नहीं के? तोहका आज बहुत मारब हम। खोल दिया ना तू। हाँ? मारे हा साला जीव बियाल है बा। खोल दे ससुर के नाती कहत ही। आया खेतन तो बताओ साले तो है आज हम। आओ भाई लेकर आओ। साले के। कह दिन साले केवाड़ा खोल दे, हमका अंदर कर दू, कहत ही। अंदर करे यही? अरे गधा, मतलब बहरवा जाए का साले? आई जा, ले ले, मारा था ना। ओकी चढ़ना पावे, अब अगर आज कंची दागिए तो खून डाल एकदम, समझो जान ले। ना खोलब जा। ना खोलबे तै? नहीं। अच्छा खोल दे बेटा, कुछ ना कहा, खोल दे। ना, हम तोका जानते हैं। का जानत हा तू? अरे भगवान, साले कहा थी ट्रैक्टर आ गयो, खोल दे जल्दी, लखत होए बेचारा ऊ। ट्रैक्टर वो चला लेते हैं, तोका नहीं चलावे क्या है? चला। साले गधा। ना खोलब। तोका ससुर के नाती। कौने चक्कर में है तू? रुका तो बताई। अरे सरवा, का करवइया हरे तै? खोल दे कहत ही। खोल दे ना तू। अच्छा जा तू, हम आवत ही, जा। ये बताओ, तब कहे बिना हमका छटपटवाता है कच्ची मछरी से। तो मारत हाथ का करी, मारा जी तो हम नहीं करब, तो खोल देबे, वो करब, चला। तोका सारे कुछ न बोलब अब। घरे में आवत बताई यार तू। तोहार सारा निपोरा निकाल ले, घबरा जिन तू।